बहुत नेतागिरी लगावत रहे ससुर। ऐ खुदा, गिर गया, गिर गया। मैं जो गढ़ा किनारे खड़ा गिर गया। अरे तो भैया हरे, चैनलवा सब्सक्राइब कइ द्या और पसंद आवइ तो वीडियो लाइक और शेयर कइ द्या। हाँ, ला वीडियो पूरा देखा और आनंद उठावा। का यार सुखे, का करत बाटा? आवा चला घूमि आई कहूँ। कहाँ चली यार घूमे काका? आवा चली चड्डे गड़हिया मछरी मारि आई राजू, दुनो जने खाली त बैठे, कौनो काम तो नाई करत बाटी। रुका रहा काका, लठिया लइ लेई। लठिया का करबे बे? मार के बेहोश कइ देबे छिनारी के। केका मार के बेहोश कइ देबे तैया? मछरियन के। वह दइया छिनार के मांगुर पकड़े रहे। अरे जवन मारान मार देस छिनरिये, चढ़ी गई रही हो। दू ठी जवन सिंघिया रहत है, छिनार जैसे बरधवा क सिंघिया। ए, तुहूँ डेरात बाटे। चला हम पकड़ पकड़ देब, तू बिन बिन रखिया पूरे। अरे यार काका, है छिनरिया, चड्ढवा गड़हिया त बहुत बड़ी बाटे छिनरिया। कब खोदवाई देहेस हमरे समझे में नाई आई। अबई वह दिना आए रहे त एतनी नाई बड़ी रही। अब बहुत पनियऊ होई गई बाटे राजू, कैसे मरबा एमा मछरिया, कैसे पकड़बा? सही कहत बाटे यार, कटियो ना लिया और पनिया देखत है, इतना पानी बाटे, कैसे होए यार, मारब कैसे बतावत है? अरे यार काका, हिल जा छिनारी के, टोई टोई पकड़े राजू, अबहीं कटियो तो नाई बाटे है, और जनते ही है, गर्मी आए गई बाटे, जड़ाए उड़ाए ना, हिल जा। रुक देखी कितना पानी बा। कौन गिरास रे? हाँ? कौन गिरास हमका? कौन गिरास रे? काका, हियाँ त केहू नाई है। अपने गिर गया, बतावत है के गिराएस। बुढ़ौती में तोहार हाथ गोड़ काम नाई करत बे कऊ? सरऊ नाही तो भाई तोका हम जूतो उतार के लागा मारे ना, सही हो जाबा। कहता केहू नाई बा, के गिराए ससुर, गिराए कहता है, के गिराएस? अरे यार काका, जब भीज गया है तो जा मछरिये पकड़ ले। चल सारे तहूँ चल, चल हमरे साथे तहूँ चल पकड़े चल। तुहू बताया देश का कचड़ा लैट्रिन में हम जाबई। छिना देश के लैट्रिन गोबर कुल्ही में बह के आई बाटई। देश के कहाँ ससुरऊ? अपने गाँव के सब बह के आई बाटे हिये, ससुर कहता है देश के। अरे ते अपने गौनम का कम हगथिन? देखी तो कितना पानी बा यार, तू डेराई गया है। बहुत नेतागिरी लगावत रहे ससुर। ऐ खुदा, गिर गया, गिर गया। मैं जो गढ़ा किनारे खड़ा गिर गया, गिर गया। अरे यार काका, गोड़वा में काऊ लपेटत है यार काका? ए, छिनरिया जलखुम्हिया है, हम त डराई गए रहे, हम त कही छिनरिया डरहा उड़हा है। ए काका, आवा तुहू कूदा मेघवन की नाय, भीज त गवई बाटे है, आवा छिनारी के। ए काका, बरसात के मौसम में औंघाई के झोंका में मैं गढ़ा म चला आया, तनिको न समझ पाया। अरे आज जिंदा हूँ तो जी लेने दो, जी लेने दो, भरी गढ़ा में नहा लेने दो। अरे आवा यार काका, का देखत है टुकुर टुकुर? हे काका, टुकुर टुकुर देखते हो क्या, मछरी हिया मेघला हुआ, मछरी हिया, अरे गोपला हुआ। हम ना आउबे। अरे आवा यार काका, अकेले नाय मजा आवत है। हम ना। आउ बे। ससुरो अगर आई गया ना हमने, तो हर गटइया ही दबाई के ना मारे देब ससुरो के पतो ना लागे सारे। जौन बे बे वाली भाषा है ना, हमरे सामने बोला जिन कर, खून खौल जात हमार, खोपड़ी गरम होइ जात है तोरे चलते। आवा काका, जवन हम सबे बचपन में खेलत रहे मुर्गा मुर्गी, उहे चला खेला जाए। कुछ बा ना, एकदम साफ है जाना। हम तो सोचत रहे देश के कचड़ा पट्टी हिम बा, लेकिन कुछ ना, ये बहुत मजा आवत है हमका। काका, ए काका, काका, कहाँ गया हो काका? अरे छिनरिया के, मुड़िया हमार घुस के रे, यहाँ सुख के छिनरी करी। मुड़िया हमार चली रे, केचुआ में छेवली आई गे रही यार, हम सोचे मारे छिनरी जंपिंग। ए छिनरी के, कबहू न मारब। तू कौने है? तेरा नाम है क्या? गढ़ हम नहाने वाले, तेरा नाम है क्या? करबा मारब बुजुर्ग जवान लाल ना, चला जाबा बहरे बही। करत हैं ससुरो, देख ना, ये बुड़त बुड़त बचा ही तोके सारे मारब ही जवान लाल, चला जा बहरे। तू है का काका? अरे यार, तोहार सकल ही एकदम छिना गोरिल्ला के नाय होई गई बाटई। ससुरो, तू आपन देखा, तोहार के गिर नाय सारे, तोहार तो घोड़ा ही नाय बाटे सारे, नाय तो एकदम कहते गोरिल्ला सकल होई गई ससुरो।